ए बेटी, लखत को। बाबू! बाबू! नहीं है। ए बेटी, हाँ। सब कचौड़ा नाहीं कूटा जो ना। ए, ए, नहीं कूटा। होश में रहे। ये जान ले। होश में रहे। पकड़ ले आपन लाठी, नाहीं ओलर पर पाई। हमरे गाँव में अगर आए कि हियाँ केहू गदेला क छुई लेहा ना, तो जान ले मारब गोड़ हाथ सब भूसा होइ जाए। 5 मिनट अगर और रोक लिया ना तो गौना अर्रा बांध के आवत आज देख। दुलहिन, भैया के कुछ आराम बा? आराम बा माई, लिया कहाँ फिर दवाई के आज। अच्छा। एक हफ्ता तो होइ गया बा। कुछ खात ही ओत ही? कुछ ना खाते, तब जबरदस्ती खवाए रहे, उहे रात की खाए यहाँ दाली के पानी रहे, एक रोटी। दाली के पानी देवा करा, तो हमरे से घी डाल देवा करा, उहे पी लेवा करा। और कहीं दूध सूध बा, खा पी लेवा करा, हाँ, कुछ सब चीज बा घरे में, खाए पी ले, चला धीरे धीरे, जब आराम बा तब आराम होइ जाए। और तो चोट मजे के लाग गया है। हाँ, चोट बहुत लाग गया है। मुसरे का मार थोर के होत है भैया, काड़ी में हटावत है, पाथर फूट जात है। जो गुढ़ी करत ही नहीं तो बोकला सब छोड़ देत है। तब का, तो जना लाग है चोट इनके। अच्छा, चोट लागी है भैया, मुसरे का मार गजब होइ गए। अरे तो ये उहे निहारी है, का जरूरत रही जाए क्या? कुछ ना, गलत कहन इनकर साथी भैया। चला खाना देखाई। चला, गलत कहन इनकर साथी। अरे तो ये उत रहन संजय, वो हमका संजय ना रहन है, अपन उसके भाग लेहन। भक्तन जिन जुटा रहतन तीनों जने तो कितना मार पावत। तो, लेकिन अपन भाग लेहन, अपन जीव लै ले। संजय अपने मन का होत है। कहा रहन का उमा चला जाए। लेकिन तोका सब बचावे के रहन है। कहाँ गा मनोज? कहाँ दवाई के? चल दे खाई के। इनके नाक मारे के होत तो समझ में आवत। का करे गए माई उनके हियाँ? गए रहे देखे मनोज कहाँ आराम बा कि नाही, तो उनके अम्मा कहत यहाँ आराम बा। हाँ। जहाँ गए रहन जेकरे घरा में है, हाँ। जानू गा हो सब। तब का? कि भैया राम के बेटवा है। हाँ। जान गया है एकदम। भैया अब उन्होंने वो करिए अब। हम लोग कह सकत ही, आऊ सकत ही। अब होए झगड़ा लड़ाई, जाऊ जिन बीच में है। अब बेटवा पड़ोसी के मामी ले आटे, हमसे तो बर्दाश्त ना होए। और जाई जे कहो, का करे का तो का, हम कहते। का करे का, सुरा करम मार के चला जाइए ऐसे। जब मरिए पिटिए देखा जाए, पहले से ना जाए का है। नाही, पहले से न जाब, लेकिन बेटवा गदबदाए तो हम मानब त ना हम जाब। चलो ठीक है, चलो। आने गाँव के आए के नहीं हमरे घरे, भले हमार उ पड़ोसी हन, लेकिन हमसे न देख जाए। चला, खनवा दे। चला। ओका जाए, जोन बताओ, जाबो अपने घरे। का करी? ना, उतार देते हैं यही। अरे चला, बैठा रहा, पहुँच गया है। हाँ। हाँ। बहुत झटका लाग बाबू। झटका त का करी? ऐसी बढ़िया हमको काट रिक्शा उक्शा करवा दे होते। उतरा। देखिया, कौनो कैती पकड़ाऊ लायत ना है ना। छोड़ा, अब जाता है। बैठ जा। कहाँ गऊ? कुछ खाब्या? नहीं बाबू। हाँ? कौने जन्म के बदला ही मिलता है हमका? अपने हाथे आँख फोड़े, कहाँ भवानी फोरी ही। हाँ, मिली है। कुछ खा जाओ, खा जाबे। ना अम्मा, कुछ खाब ना। वो ज्यादा दवाई ना दे यहाँ। जौन तेलवा पहले दे रहन मालिश करे क्या, वह तेलवा दे यहाँ और सुई लगाए यहाँ और कहेन एक सुई इनके रोज लागे। और दवाई जौन खाए वाली दवाइया रही ना, अब हमन के दुई पत्ता बचा रहा ना, कहेन वो का जेबिया में ले यहाँ। हाँ। अब तो बीढ़े के आवा यहाँ। का दे बाबू? हाँ? एमन कुछ होए ना? थाना पुलिस करी का? नहीं। हाँ। हाँ, ये कह दे, लेकिन ये जौन चली एक ठी और बैडंड भोगी, हम मुकदमा लड़ी। जौन हमका इन्हन दोनों मरवाए हैं, ओकरे बिना हम कहत हई। भले कह सकत, ओकरे घरे में करे ओका का? अरे हम ओनही का करी भाई, वो तो सीधा निकर जइहें कि हम ना जानी तो का करब हम? कौन हमरे पास सबूत है? तोरे पास कौनो सबूत बा? पहली बात गलती के देहो तोहरी नहीं है सब। कुल मिला के भले तू गलत ना रहा, लेकिन अबहीं तू गलत साबित होत हा। अरे हमका भाई जबरदस्ती हमका चढ़ा देन डरवा। जबरदस्ती वो तो कहत रहा प्रतापो, कहन कि तू सबे जौन ते मिलत है, हमहू के बतावा कैसे मिला जात है, तो बता दिस कि लइ जा द्या। अरे बाबू, सब झूठ बोलत हैं, तोका बता दे, जैसे हम मार गए ना, ई ना सोचत हैं कि हम मारा जाए, हमार गलती निकले, तो सोचत हैं कि साफ साफ ऐसे निकल जाई। ज्यादा बोला जिन। खाबे ना कुछ? नहीं। तो तू खाबे अबे कि नहीं? का खाई? वही दू ठी समोसा खा ले रहे हैं। अगर हम नीक होइ जाब तो हम रहबे नहीं करब, गाँव वाँव छोड़ देबे। हम कितना जल्दी निकाल जाई, हियाँ चला जाई। पहले निकाल जा तो बताई, समझा? जा खाए ले तू, ना खाए यहाँ। हाँ? ना खाबे? समोसा। अरे जा अम्मा, परते एक रोटी खाए ले, जा खाए ले, जा। चला। जा। भैया। अब वहाँ पर आराम से बैठ जा। और हम आ जा तो उलार दी। हाँ। आवा। हाँ, तो वही उड़ तो रहा तिनको। आय, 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 बाबू। आराम से यार। देखू, पकड़ू। तकिया लेता ही। आय, बाबू। यू लाग है का रे? रहा दे बाबू, छुआ जिन कुछ का तो। ए बाबू। पूरी दहिया पाका कइ देहे यहाँ, खून खून का बताई? हाँ। एक बात कही। हाँ, बतावा। उठा दे। अरे वो, आई। कहा थई? हाँ। ई हथवा हमार सारी जिंदगी ऐसे फंसे रहे का? ई सीजन हवे। हैं? अरे ठीक होइ जाए, घबरा जिन हियत। हिल तो नानी वाला देखत ना रे। अब डॉक्टर कहे यहाँ ऐसे रहा जा। हाँ। अरे चला, ठीक हो, देवा प्लास्टर चढ़वाई दे, हाँ। हाँ। चला, शांति बनाए रहा। चला, हाँ, जा। मुझे बरे हमका फायदा हा। हाँ। निकाल ये सारे तो काम छोड़ब न चाहे जौन होइ जाए। जाई फोन कइके बता दी, नहीं तो पता लागे उनहू सब फंस उस जइहें तो। हेलो। हेलो। हाँ। कहाँ है? अरे बतावा का भा? अरे हमरे दीदी और बाबा जात हैं उनके खियाँ। उनके खियाँ? अरे हाँ, जौन मार खाए ना आए हैं। अच्छा, मनोज खियाँ? हाँ, उन्हीं खियाँ जात हैं। और तू ना जाया हुआँ, बच उच के रहा। अरे हमसे कौन मतलब है, जाते ना चाहे जहाँ जा, लेकिन वो सब ठीक है, कैसे जानेन है? अरे हमहिन बताए ही। हाँ, तोहका रोके रहे, लेकिन तोहरे पेटे पानी पचत ना है। अरे डरात रहे, कहे बता दी। हाँ, बहुत नीक करू। वो तो लतियावा कहाँ जान जइहें, हमहू वो तुहूँ बची रहू। हाँ, तो यही बिना तोका बतावत है कि हुआँ जाया होया ना जाती हैं दीदी हरे। बताओ, एक तोहका का जरूरत रही? अरे बता दे, डर लागत रहा। डर लागत रहा। चलो ठीक है फिर ना। ये यार, हइये खाना खा लेबू, पचा लेबू, दू ठी बात तोसी ना पची। अरे अब बता दे, अब ज्यादा बोला ना। रखा, जौन करू बहुत सही करू। पहिले पता होत तो तोहका हम बतउबे न करित। चलो ठीक है। रखा। दिमाग खराब कइले हैं। ये जान ले बिटिया। ए भाई यार। हाँ। का तई? कहा? जौन अटे उनके का मनोज के घर कहाँ बा भैया? भैया राम के बेटवा है ना। अच्छा। या जौन मंदिर दिखात गया आगे, हाँ, हाँ। दू मंदिर है, दू हिनारा। अच्छा। वहीं दुअरवा ओलरा, हाँ। का तो मारा गया है लेकिन। बेटवा मारा नहीं गा, मारा तो अब जाइए। चल बिटिया बताई। चला बाबा, मंदिर के दिखात गया है। चला तो आज हम बताई थे। कहती बिट्टी? हाँ। गांठी गांठी लग के खून के बहाई दू। सही कहता बाबा, ई समिया के भला खून अब लोहवा जहाँ लागा है। हाँ, ये सुना, ये बात है, हम उनका मारब तुरंत पहुँचते कपार फूटे। अब पहले चलबे तो। अब तो दर्द के मारा नींदो ना है, जवाब चलो तो बताइए। नींदो आई जाए। क्या यही ना रहे? सोई जाई। हाँ। कहती है भैया या? के आ भैया? कहती भैया हो? हाँ। कुछ चोट वोट लाग गए का? हाँ बाबा। हाँ, ये कहा तई? हाँ। मनोज घर कौन? मनोज घर ये है बाबा। अच्छा। कहाँ से आवत है नाथ बात है का? रुका बुलावत ही। बाबू! रह दे, बोले के रह दे, हमको जो जा। ए बाबू! मनोज इन्हीं के नाम है का बाबू? के, कहाँ घर है भैया उनका? हैं? कहाँ घर है? ये घर आटे हम ही नहीं बताओ। ए बेटी लखत को। नहीं है। केकरे घर में के कर रहा? हमरे घर में। अरे देखू। हाँ। चाकी फाट पड़ी। हाँ, रुक जा। पहले मुरावा, के है तू? कहाँ से आया हा? हमरे पतोहू का हाथ पकड़ने। के है तू? के तोहके बताई? हाँ? कहाँ से आया हा तू सबे? अपने घरे से आई हो, कहाँ से आई? ए, दूसरे गाँव को जाए हमरे पतोहू का हाथ पकड़ ले। कहाँ पतोहू से रहबे भाई? नहीं, रुक जा। हाँ। के गा रहा? ये घर है। देखे हा तू अपनी आँखी से? हमार पतोहिए बताई थे। हमार इनका हम ऐसा ऐसा जगह मार मार देब ना, जिंदगी में इतना मोड़ बना देब इनके जिंदगी में कि कुछ भी जान न पाइए। अरे, खत्म कर दे फिर। अबे तू जनते ना, तोहका बता देत ही, तू सबे हियाँ हमरे दुआरे मूसर और लाठी लइके आए हमारे। हम का बे तमतिया तो वहाँ? माई, गेहूं फिर से चला हुई जाता है। हाँ भैया, सब ठंडी पड़ी ना, तीन चार पानी ले गो हूँ, ओका पावा पानी सींच द्या, सिंचाई दे द्या। आइयन का मैयन? हमारे जाना आता है, देख। आवा देखत झगड़ा होती है का? हे, वाह, हे। वाह, वाह। दुआरे चढ़ चढ़ मारे आया। आओ, माई जल्दी। पकड़, पकड़ के टहना, पकड़ के। कहो, घर में के चोरी कराओ, ओकरे बाद ऊपर से बोलबो करबे। अगर हम संजोग रही हो इतना, तो इनका याद 13 दिन पड़ा होता है। बोलू जी, नेका बता देता है। हाँ, ना, तो हमरे अम्मा रही नहीं, नहीं, तो गड़बड़ हो जाए। अबहीं हम तोहार सब एक तरह ही गौना में चलता है, वो गोहरावे सबका। और जो आय आय को जने जाए ना पाओ, देख ले बड़की माई। का हुआ हो? गौना वाले बोलावा, इंसाफ करे, अरे, कहो, पतोह भेज देन करे। अम्मा का हथवा पकड़ ले। तोहर अम्मा पकड़ाए होइहैं तो पकड़न होइहैं। आय हाथ पे रही, रही, रही। धर मूसर, छोड़ जल्दी। छोड़ ले के मूसर। अब बात आई। अब पैसा कौन है? अरे हम खुद हैं, फिर पहले मूसर डाल दे, तेरे मुंह में बुढ़ाऊ समझे चले ना गए। अरे बूढ़ा, छोड़ दे, हमारे हथवा कहाँ पकड़ के ले जा छोड़ ना दे, जैसे सौरी लगल है ना, उही रकम रगड़त तो। ए, झटकू जिन माई का। का करबे, मरवउबे का, ढेर जने बाटे तो हमका। ए बाबू। हाँ। अगर हम निकाल गए तो एक एक जने के मारब, बदला लेब, चाहे जौन हो जाए। चुप रहा तू बेटवा, बोला जिन, हम इनका देख लेबे आए हमरे दुआरे चढ़ के बुढ़ऊ का। अब का दी जिंदगी में इनके मोड़ बना दे, मोड़ बना दे भैया, जान ले। तोहार लगा दे नहीं गौना में। दूसरे गाँव से क्या आया, इन्हें मार कर आए? इनके जबरदस्ती देखा। हाँ। का बतिया है? हमरे घर कैसी आवत जाती? हाँ? तो का भाई, जैदावे जाम का रोक लेबे, क्यों घर कहीं आई है, जइहे रास्ता है तो। रोज दुकानी पर नलका पर हमरे किए पानी पिए। हाँ, नलका है यार, तो नलका पियब का, घरे में घुसुर के पियत ही। यही घर है का? का भा, हटवाली का है गाँव से? नहीं। हाँ, ई बतावा हमका, अब का करबे, बतावा हमका, अब का करत जाबे, यो बतावा हमका। तोका हाँ, चिल्ला दे। अबहीं ही तोका सब समझ में आ गया। तू अउबे हमरे घरे, हमरे बेटवा का बे चढ़ के मारे हो, हाँ? एक घर है ना हमरे की, हमरे पतोहिया का हाथ पकड़े, बतावा हम का मुँह देखाई हो? मुँह देखाई, पहले बात पूरी। अबहीं तो लहासे इहाँ जाए गाँव गुहार लगा दे। का तई बंधवा देब अगर हम मर गए तो ये अरे बंधवा। ना, ना भाई, तोका हम ईंटा लपेट दी, तोका का। चुप रहा बेटवा तू। जाए न पहुँचे भाई। चुप रहता है। तोहरे अब पाउरुख रहबो न करे। जिंदगी में न रहे, अब कबहू पाउरुख न रहे। करे, बैठ जा, ई बैठ जा खटिया पा। उठवा जा हो। वाह, ये बैठा रहा तू। 1 मिनट। आ तू जौन बहुत टिपे माइक इनका अबे झटका देत रहेंगे। का झटका देत रही? ए, पकड़ के हम लाठी ना छोड़ब। अपने गाँव में। लाठी छोड़ दे। तोहार भरोसा ना है ना। जान बात, हाथ छोड़ा। पहले जानती है का बात रहन है? हाँ, बतावा। जौन इहाँ चली है, टटातिया। भैया, तो सही सही बता दे, इनका दू जने के मुँह करिया न कइ दीन, तो हम बताएं जौन कहा था। 5 मिनट में न पहुँचे ना, तो गौना वाले अर्रा बांध के आवत आ। अरे, तो यहीं आज दुई गाँव से मार हो जाए। वो देखा जाए यार। बदुआ गिर ले, अगर मार करे हो तो का तो। मत पकड़ गिर जान रहा, वाह, उन्हीं बतलात रहे तोरे घरा में है पहले। उन्हीं के करिया लाग जाए। उन्हीं लिया जात रहन, कुल घुमावत टहरावत रहन। इनका नतिनिया? हाँ। अब बोला। वो घर है तो एक हाथ मार खाई के। हम कहा तही, ए, भेज, ओनाही भेज देहेन इनका। ए बेटवा, कहेन हियाँ आवा। ये सामान दे आवा। बतावा, का बात यह है? ये रहे ने, के रहा? एनाही रहबे भाई ने। हाँ? ये कैसे गए? एनाही भेजे। हमका एक चीज ही बताओ, मानता है वो रहेन है। हाँ। चुप रहो, डेराए के ना न कौनो। हमार कहे के मतलब, जब तोहरे घर गदेलवा जब इनसी बोलत चालत तबे ते जात है, लासा लगाई तबे ते पहुँचेन है। तबे ते चिन्हत है इनका। हाँ। हाँ? एका मतलब आवत जात एहू रहे, एका मतलब ये कैसे गए फिर हमरे पतोह का याद का। अरे बताओ तो वही नहीं भेज देहेन इनका, कहेन हमार सामान लइ जा देहे आवा। हाँ? ए बाबा, हमार बात सुना। हाँ, बतावा, सारी बात बतावा, नहीं तो जिंदगी में नरक बहुत बैठ जा, ई 2 मिनट तू बैठ जा, आ खूब सुन ले, लाठी जोन तक तो है, क्यों ना ले, आ होश चेत में बात क्या है। तू हमार दोस्त है, हाँ? हम तो कतो लिया के जाई। हाँ। आ कह दी बाबा, ये सामानवा चाहिए तो उन्हें दे होते हैं। हाँ। तू ना जाबे? जाबे कि नहीं जाबे, का बताओ, जाबे ना? हाँ, मान लग गए। गया ना? हाँ। तो वही गलती है, तनिक कह दे, हम गए थे। चीन न पहचान, मैं तेरा मेहमान, वही मारे लागी हमका, हमका का पता किया कि नहीं। और हम बिजुली चली गई रही, चीन्हू ना पाइन। इनका दिखाओ, हल्का काम करत रात में। बाकी कुछ नहीं बतलात बहुत दिन से। हम कहते नदी केका लड़का है ने? हाँ? केका लड़का है? ए भगेलू के बेटवा है। कहो, आओ, बेटवा। आओ त डेरा जिन तहू जिन डेरा। कहो। हाँ, कहा। हमरे घरे में तू बतलाते? घरे में नहीं यार, हम अपने घरे से बतलाब, तोहरे घरे में बतलाब। बेटो, बताओ, के राम के बतलात, के बोलत, का बात? नहीं, बियाह हुआ सेट हो गया है, कइ लेंगे बियाह। तो हमें का है, शादी कइ दिया, खत्म करा कहानी, मारेगा हमार बेटवा हो, मजा मारे गाजी में ये धक्का सा मुजावर। मूसर लाठी लेके, ये लठिया हुरहे के मुँह। अरे मिठाई उठाई देहन, कहन लग जाता है, और खनी के हैं, बस। आज नहीं तो कल हम निकाब जरूर एके बदला हम ले। चुप रहा तू, बोला जिन। गरहे ने का बा वैलेंटाइन मनावे। अच्छा, नी बतावा। हाँ। अच्छा, भगेलू के लड़की है ने? हाँ। भगेलू इतना नीक आदमी है, अरे कैसे निकल गए? हाँ, बहुत अरे अब लौंडा तोहार, बात दूसरा तोहार, है। तोहार नतिनिया नेसकी है, तो उनके गलती ना है। अच्छा, तू दोनों जने जानत है? के का? हमें नतनी जानत है? हाँ। हाँ, जानब नहीं ना। जानबे ना करिए जिया बताए मुँह। अरे, दुपेड़ा अब बतावा। का बताई, तू ये उल्टा सीधा काम करवाबे करबे सब ले, पूछ ले, हम बात ये सामानवा तो पता नहीं का सही है, का जाऊ, जाऊ ही अपने बहिनिया से पूछ ली। हाँ, जा पूछब तो है, जे का ऐसे चुप मारे बैठ जा। ए बेटी, हाँ। सब कचौड़ा नहीं कूटा जो ना। ए, ए, नहीं कूटा। होश में रहे। ये जान ले। होश में रहे। पकड़ ले अपन लाठी ना ओलर पर बही। हमरे गाँव में अगर आए कि हियाँ केहू गदेला छू लिया ना, तो जान ले मारब गोड़ हाथ सब भूसा हो जाए तो। 5 मिनट अगर और रोक लिया ना तो गौना अर्रा बांध के आवत आज देखे। के हियाँ केहू ना आ पइहाँ, हियाँ गाँव में आज मार के ना जा पाए। धक्का मार के पहियावा का इनका हियाँ रोके अपने दुआरे। ए, जइये एम्बुलेंस लटके बा। गाँव एक जने के लात के लाया है ना, ऐसे लात के, वो लात के। औब्या सब क्यों? चला जा अब, निकाल लाठी। हाँ, चला जाता है, लेकिन निकाल लाठी। चल, जो ना, चल लाठी। चल, तो भाग यहीं से। आए, आए, ए, हो। हैं, हम मारा ही ढलंग पर आई। हम रोक लेना तो वो मुसरा उनके मुंह में डाल बुढ़ऊ के। अरे, जब मुसरा ही कतो तो रहा है। घर है ना, हाँ, रहा दे। ठोके ही खटियो पर गिरती तब हो जाती। हाँ, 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 बताओ। अरे, आज नहीं तो कल हम निकाल। बैठ जा, माई ते। बैठ जा। हाँ? चुप रहा तू। आज नहीं तो कल हम निकाल। आ ये मुसरा लग जाए, क्यों नहीं मुसरा मारे? आप कतो गया तो का हम तोरा भी हो बता देत ही। फिर ना घरे जाया। चला न पवैया रजाई फाड़ बांधा था। अच्छा, नहीं तो पीटा भांज, इहो बता देत ही। अबे तू कौआ ना। अबे उन खिसिया ना देखा था। उन खिसिया ना, बोटी, बोटी ले ले। सुन रे। हाँ। तहु जाए जिन हमूरब। एका हाँ, सुन ले। जात ही कमाए अब कल। हाँ, ई सब चक्कर छोड़ दे। उनका करे को अपने बाप से कह दे, बियाह शादी करे को, बियाह शादी कर ले। लेकिन अब हम दोबारा गए, गाँव से दुश्मनी हो चुकी है, अब एका मान ले। हम कल कमाए जा, पता है कि नहीं? हाँ, हम बता देत ही, ई सब चक्कर छोड़ देत जाए। आ, तोहका कह देत ही, तू जा आगे पीछे रहबे ना, तोहर टांग तोड़ देब। सथवे तो वही, और कहाँ हम कतौ जात ही सबके। इनके हाथों में ज्यादा हमा लग गा है ना? हाँ, लाग त गवे है, मुसरवा से खूने रही ही, और एहू लइके आ रही उहे मूसर। हम तो कहा था, अगर देखा अगर ना हो ना, तो इनका विकलांग वाले में पेंशन लगवा दे, चार पैसा उबे करे बैठा रहो। अरे भैया। पागल ओगल हो गया का रे तै? और का इस पे काम? ठिका गई है यार अब। ठिका जाइए, तू आ बेलंग में पेंशन लगवावे। अरे हम कहे बता दी भाई, मान लेना दिमाग में आवत हो ई सब। हम कहत ही, तू सबे आपन लगवा ल्या, हमका जरूरत ना है पेंशन के, तू सब आपन लगवा ल्या। साइकिलिया इनके खरीदे के ना, तीन चक्का ही। अरे वो मिलत है यार, फार्म भर देंगे तो ऑनलाइन मिलत है। आवा, अरे, आवा, तू सब जनी मजा लेत यहाँ। लड़के तो परा बा, हाँ। यहाँ टिटोस बोले, जाने? नहीं, दोस्त है कि दुश्मन है हो? ऐसे। हाँ? बगल हो। अरे यार, आसान बिना बताओ तो कहाँ कहाँ लाइक घुमाइहैं तो। अरे कि सारे हम अपन हड्डी जान खेल के तोड़वाई दे, और तोका मजा लागे। यह यार, नीक बताए, खराब लागत। नीक नहीं, नीक बता रहा जौन आज हाल भया। हाँ, वह नीक के हा ना गया इनके साथ ही। कौनो बात नहीं ना। अरे, वो मिल जाए ना तो केहू भी कह देबा कि गाँव में जाए के है, ठेलत रही, आराम से पहुँच जाबा, का हो? अबहीं तू ठेल के हम पहुँचा देबे। चलो भाई, अरे, बतावा तही साहब। चला जाए चुप मार के। मजा सब लेता है हमार हो आज। मजा लेबे करी। खराब ही है बस, और कुछ ना जानता बाबू। नहीं तो आज केहू मजा हमार न लेत। मजा वो लेत ना है ना, तू मजा लेवावत हा आज। दूसरे गाँव से ससुर आवे हमरे गाँव में हो, जौन आटे, हियाँ हमरे घरे चढ़ के मारे बरे, तनी औकात हो जाए हो केहू का। आज ही तोहरे कारण, समझा? अब गलती कई जाए, चाहे जौन कहा बाबू, अब लौटे थोड़ी। हाँ, तो बस शांति से चुप मार के रह, फालतू बात जिन करा, समझ गया? आराम करा तू। उलार दी कि बैठे रहबे? उलार देता, ठीक रहा नहीं। आवा। अब इहो उलार रहे। हाँ, बच गए बाबू, जान ला ना तो तोड़ डाया होते फिर भाई ना। ये जान ले बिटिया, राय न देबे इनका, ये जान लिया। का तई? हाँ। मुसरवा? मुसरवा बाबा वहीं छूट गवा। का बताई हम, एक चीज आ बिटिया। हाँ। हमरे मुँह में लाग गए करके अब न जाए। तू बाबा तनिको टेंशन जिन ले, हमार बतिया पहले सुनबे, अगर डीह डाँक जइहैं ना, हाँ। उनका लहास आए लहास। हाँ? तू चला। सब ना ये मोबाइलिया करवावत ये है। मोबाइल घरे में बंद होए, सबके घरे में बंद होए। चला भाई, मोबाइल चेक करी थे आज इनका। लेकिन बिटिया जालू इनका हम नुकरन चबन चबवा दे। हाँ, चला।